दुलहिन। हाँ अम्मा। जल्दी साफ सफाई कइ ला, मेहमान अवइया हैं। का? जीजा आवे वाला हैं? हाँ दुलहिन। ठीक है अम्मा, हम साफ सफाई कइ लेत ही। ठीक है। अरे तुहूँ तनिक हथवा जल्दी जल्दी चलाए रहा, बेलवा के बियाह कइ देबू का? अब बनाइ के जल्दी का पीस पास डारा। ना वो झिंगुर उंगुर खवावत जाबे। ससुरारी पहुँचे वाला ही ना है, कुर्तवा पहिन ली और जुतवा पहिन ली। हाँ। कुर्ता पहिन ली। अब बढ़िया लागे लागे, चली ससुरारी। वादियाँ ये फिज़ाएँ बुला रही हैं तुम्हें, ये वादियाँ। मेहमान आ गया का? हाँ बाबू, आइ गए। हाँ, वाह। बाबू, पालागी। अरे जिन छुआ हमार गोड़, तोहार गोड़ धोए बेटवा। अम्मा, पालागी। खुश रहा बेटवा। बजवा। और सब बढ़िया है? हाँ बाबू, सब बढ़िया है, अपन बतावा। चलो बस ठीक है। कहत रहे आई जा, बहुत दिन बाद आया। का करी बाबू, बहुत काम रहा ना। अच्छा। ये बिना नहीं आ पावत रहे। अरे अम्मा, परेशान जिन हुआ। अरे का परेशान हो? बैठा मेहमान। बैठा। अरे ठीक है, बैठा बाबू, तुम बैठा। बैठी कहाँ, आई गया है? ए दुलहिनिया। हाँ, हाँ, पापा। दुलहिनिया, पनिया लइके आओ, मेहमान आए हैं। बढ़िया बा? हाँ, हाँ बाबू, एकदम बढ़िया है। खेती बाड़ी का हाल बा? एकदम सही है, सब सही है। धानो उनो सही है? हाँ, हाँ, एकदम सही है, जान ला। अरे माई हरे के? ओनो भले यहाँ बाबू थोड़ा बीमार होइ रहे। अच्छा, जौन गोड़वा पिराता सही है उनके? हाँ, हाँ, अब सही है। चला बस। जीजा, पालागी। खुश रहा। जीजा, पालागी। खुश रहा सड़ुआइन। पानी पी ला जीजा। पिए तो है। अबे पिए। थोड़ा थका रहे हम, पे सोता ली तनी। पी ले, देखा हवा कितना बढ़िया बहत है। हाँ। पिए जल्दी चला, उधर कहीं बाजार चला चली। हाँ बाबू, तनिक आराम कर ली, चलत ही। हाँ, हो ले। और बढ़िया है? सब ठीक है, तो आइए, बहुत अच्छा करे। अम्मा, तबीयत उबीयत ठीक है? हाँ बेटवा, सब ठीक है। जीजा, दीदी भले हैं? हाँ, भले हैं। अच्छा। मेहमान बहुत दिन बाद आया है। अरे अम्मा, काम में छुट्टी ना मिलत रही, का करी? हाँ, तो अगर काम में ना छुट्टी मिलती है, चार छह जना बैल जी आए यहाँ जोतत रहे ना, ये ना छुट्टी ना पाया। अरे बाबू, का करी, ओके बात ना आए। अब जानता लड़किया बच्चा हैं, सब यहाँ काम बूत करे पड़त है। हाँ, हियाँ घरे वाले के देखत आग झरिया तो ओकर देखत है, मेहमान अब अइहें, तब अइहें, अब अइहें, तब अइहें, वो चला आए थे गया। नहीं बाबू, आउबे, अब ऐसा ना आया है। ए दुलहिन, चला जल्दी जल्दी काम कर ले जा, खाना पीना के। चला घर में। अम्मा, झोलवा ले जा, हमन गोलैया है, दे दो लड़कियन के। दुलहिनिया, ले ले झोलवा। हाँ, ले ले जा, और खाना पीना तनी जल्दी बनाओ, संझा उंझा हो ना, ठीक? मेहमान चली। पनिया ले जा। ले जाएगा तो। हाँ, आवा चली बजरिया बाबू। एक बजे उठा ले जा, हम सब तनी बाजारे जा। अरे रहा इधर। ए बिटिया, बिटिया। का बा अम्मा? हियाँ आवा। आवत। बिटिया जा देखा, जवन अटवा होए सान ल्या, कम पावे त अटवा आवे हियाँ से लइ ल्या। ठीक है, मैं जात ही। हाँ बिटिया, जा देखा। मेहमान, बछौना जौन कहे रहे, हेरे? नाही बाबू, अभी तो मिला नाही। हाँ अम्मा। पीसे तो जाई अटवा साने होंगे, हम रोटिया बनाई ली। जा, बनाई दा। बिटिया। हाँ, अम्मा। सब्जी भतवा बनैलू हो? हाँ, बन गया, बस ये रोटियाँ बची। लावा बिटिया, रोटिया बनाई। हाँ। अम्मा। हाँ। पीस डाले। पीस डाल दुलहिन। हाँ, अम्मा। जा दुलहिन, अपने बाबू का और मेहमान के लिया लावा खाए। ठीक है। हाँ, जा। हमार बछौने अब जानता है, अब चलिहे न लागत है। निकवास का तो होज बताए रहे लेवे, ओको बनवाए दी, बढ़िया चले जानता है बूढ़ा। बाबू। हाँ। जीजा के लियाए के चला, खाना खाए ला। बन गया? हाँ, बन गया। चला, मेहमान भूखान हो गया, चला खनवा खाए ले। चला बाबू, खा ली, सवेरे में खाए रही, बहुत भूख लाग है। चला, चला, बन गया बा। हाँ। आवा मेहमान, बैठा। बिट्टी, बाबू आई यहाँ, ले जा पनिया दे दा, हाथ वाथ धोए ले। हाँ। ला जीजा, हाथ वाथ धो ले। ठीक। ले जा खानवा दे बिट्टी। पनियो दे दे।